हे भैहुआ। हाँ जेठ जी, का है? तनिक सुनो ई, हमका कुछ पैसा चाही। तुमका कुछ पैसा चाही? वो देखो, मने हम भैहू लागी, जेठ लागो हमार, और शर्म नाई लागत अपने भैहू से को पैसा मांगत है। तुमका कुछ शर्म वरम है कि नाई? का करो जेठ जी, तहार गलती नाई है, महतारी तहार बचपन में मरी गए जब छोट रहो, और हमरे ससुर किहिन दूसर बियाह, यानी कि तहार बाप। तो जब सौतेली महतारी आई गए, तो उ केतना तुहें सहुरवे सिखाई। ऐसा ना कहो, भले सौतेली महतारी हुआ, हम महतारी का महतारी जानित है, जानियो। और रही बात तू उनका सगी पतोह हो, माना कि हम दुई भाई है, हम सौतेलहा होई, लेकिन तहार मर्द तो अम्मा के कोख से सही सही पैदा भा है, तो तुहा ऐसे कहे के चाही सगी सास का? हम कुछ उल्टा सीधा कही तो सौतेली महतारी हो तो जायज है। तो लाज शर्म घोर के पी गा हो, जेठ होई के हमसे पैसा मांगत हो? हम तहार मेहरारू हरारू होई का जौन हमसे पैसा मांगत हो? यही नाते रड़ुए रह गयो तहार बियाह नाई भय। ए भाभी, जौन बोली तौन बोली, वैसे आगे बोले ना भैया हमरे कुछ। हाँ हाँ भाई, तहार भैया दूध के धोवा है ना। अच्छा तुहा काव कहा था भैया? आखिर काव कही ने तुहा भैया जौन भैया का तू ऐसे कहा थियो? ये कैसे तू बोले थियो कि तहार वो जेठ हूँ? हाँ? अपने क्यों जेठ का ऐसे कहा था? तो पूछ लियो, जब हमार जेठ लागे तो हमसे पैसा कैसे वो मांग लिहिन? हम उनका मेहरारू होई का? हाँ? जौन हमसे पैसा मांगत है। पहली बात तो तू दोनों कान खोल के सुन लियो, जेठ के सामने थोड़ा नम होई के बात करा करो। और भैया कौन ऐसा मुसीबत आन पड़ा कि हमसे पैसा तुहा मांगे के जरूरत पड़ गई? अम्मा ये नहीं कह दिए थी धरे उठावे, तो खेते में खाद डारे के नाई रहा, तब मांगना नहीं। हम आपन खर्चा कबो नहीं मांगित, ना इनसे मांगी, ना अम्मा से मांगी, ना बप्पा से मांगी, ना छोटके भाई से मांगी। कहो भाभी, ई बताओ, खेत में खाद डारे कत्ती भैया मांगे ना तुझसे, जानी? और जब अम्मा तुम्हें देत ही, तो तुम्हें चुपचाप कही देत रहा कि अच्छा जेठ जी लाई थे दी थे, इतना बवाल जोते कौन जरूरत रहा? हाँ? तनी बोलो। इतना सीधा भैया है, उनका सिधाई नहीं तोहरे देखात है, सिधाई का तू फायदा उठावत हो। इतना सीधा जेठ केहू मिलबो नहीं करे जैसे तुम्हें मिल गया है। हम फालतू बकवास नहीं करे। तब खदिया कैसे आई? पता नहीं कैसे आई, हम का जानी। भैया, हम तहार परेशानी समझित है, तहार इतना इतना शादी ब्याह लागत रहा, लेकिन अम्मा यक्को तहार शादी ब्याह हुए ना, नहीं कुल काट दी जान जान। जब तू बड़ा रहे तो पहले तहार करे होती, तब छोटके करे होती। छोटकू जने के शादी के के उनका मेहरारू नहीं आई, अब वो इतना शासन चलावत ही सबके ऊपर। रहे दो बच्ची, रहे दो, ना कुछ बोलो। काहे ना बोली भैया, हम बोलब, अम्मा इतना अपने जबान के कड़वी ही। अब बाप जानत रहे कि जब ब्याह कर लो दूसर, तो जौन आगे से पहले दो लड़के हैं, उनके जिंदगी नाश हो जाई। का करबा कैली ही रही? हम वो तू ना देखात रहन बाप का, आँख में फूटा पड़ा रहा कि एक ठो बिटिया, एक ठो बेटा पहले से ना ब्याह करी, अपने खुशी के लिए कैली ही रहे खाली कि हमें दो एक और बढ़िया बढ़िया मिली और मेहरारू पाई जा। का जरूरत रहा बुढ़ौती में दूसर मेहरारू लाओ करना? सत्यानाश कइ दीन हमरे तोहरे जिंदगी का। पिताजी का कौन गलती है, इतना सीधा इंसान है, उन्हें ना कुछ कहो, बाप का ना कुछ कहे के चाही। मानित है, हम नाई बप्पा कुछ कहित है, हम ही तो अट्ठू है कि तनी भर बप्पा लगे उठित बैठित है, बकिया तो अम्मो नाई उनके लगे उठती बैठती जल्दी। कहियो बैठतो ही जो अगर, तो खाली उन्हें भरा ही नहीं हरदम। उनके दिमाग खराब करे रहल करत ही। और एक चीज जान लो भैया, चाहे खेत में खाद पड़े चाहे ना, तुम्हें पैसा से कहूँ मांगे के जरूरत नहीं है। का करे अम्मा अपने सगी पतोह पैसा दे देल करत ही। बप्पा खाते में धरा तो बप्पा दिया तो खेती पाती करो, तू झूठे परेशान रहल करत हो, खेती खेती करे रहत हो। नाही बहिनी, जब खेती बाड़ी संभाले है तो जाई, अब घर का बड़ा बड़का होई, कितना हो तो जिम्मेदारी है, हम जात है ना, केहू से उधार उधार लेके खदिया डार दिया। तू कुछ केहू से बोले ना जाओ, ना कहे जाओ। बताओ, 40 से ऊपर हमार भाई होई गए, इतना इनका उम्र होई गए, अब इनका ब्याह कैसे होई, के इन्हें पूछी? जब समय रहा तो अम्मा इनका ब्याह होई ही नहीं दी कि हमरे बेटवा खोई जाए, बस भाई हमार वैसे रह गए। ऊपर से इतना सीधा, इतना नेक इंसान है ये बेचारू, ई नाहीं देखात अम्मा के। सारा गलती, सारा गलती हमरे मर्दे का है। उन्हें चाही कि हमें लेके कहूँ बाहर रहें। लाओ नखरा बनाई ली रोई। का बा तुहा? काहे रोत हो? का बा आखिर तुहा, का होइ गया है? हम नाहीं चाहित कि तोहरे गोल गोल आँखी में आंसू आवे, इतना गोरहर गाल आंसू से भीज जाए। केउ कुछ कहा है? हाँ। अच्छा रो ना, रो ना, बिना रोए पूरी बात बताओ। का बिना रोए ना पूरी बात बताई? तो कुछ सुने वाला में की थोड़ो ना हो। तोहसे इतना दिन से कहित है कि हमें लेके चलो कहूँ बाहर रहो, बाहर रहो, हियाँ हमार मन नाहीं लागत है, जानो कि नहीं? ऊपर से तोहरे भाई आज हमरे साथे जबरदस्ती कीन, हमार हाथ पकड़ लिए रहे, हमें चुम्मा लेवे जात रहे, जानो कि नहीं? और तोहार बहिन आए परी है तो हाथ छोड़ दीन हाली से। उनका ई मजाल, वही हो कुल करे पर उतारू होई गए। यही कत्ती इतने दिन से इतने उम्र का बैठा मा है। जब उनका शादी ब्याह नाई भा तो हमरे मेहरारू नजर रखा था। बुढ़ऊ, बुढ़ाई कहाँ, अकिल नाई हो उनकी। तो बहिनिया का कहिस? वह आई तो ऊपर से अपने भाई की तरफ से होई गए रही, हमरे गलती दोष देत रही, जाने हो? अच्छा तू टेंशन ना लियो, तू तनिको टेंशन ना लियो, अब हम जल्द से जल्द घर से निकल जा। चलो कहूँ बाहरे रही, सही कहत हूँ। वह तो कहित है, काहे ना अपने महतारी बाप से रुपया पैसा मांग पावत हो? आज नाई मांगत हो, काल का आधा वनहु खा जाई। तहार तो सगे महतारी बाप हो, तू तो पैसा मांग सकत हो। एक ठो तोहरे सौतेली बहिन बचा, जानत हो कि जौन बची बची उन्हीं बियाह में लगाई दी है, ओकरे बाद आधा आधा दोनों जने के हिस्सा हो जाई जायदाद में। तू तनिको, तनिको, तनिको अब आज के तारीख से टेंशन लियो ना, अब तोहरे गोल गोल आँखी में आंसू देखी ना, तार गोरहर गोरहर गाल आंसू बहाव कत्ती नाई बना है, के ऊपर पर से आंसू बिछला है, खाली मुस्कान तोहरे चेहरा पर अच्छा लागत है, हमेशा हमरे सामने तू मुस्कियात रहत बस। तहार मन है, बहुत दिन से कहत हो, तो अब तुहा लेके निकल चल, चल बाहर में रहा। शहर वहर में रहा जाए, अच्छा लागी, हाँ, हाँ। हमार तो यह मन रहा कि बड़कियों का कहूँ शादी ब्याह हो जाए तो दुई कोर के ठिकाना हो जाए तो बहुत अच्छा रहा। हमार बुढ़ौती अच्छे अच्छे गुजरि जात, आँख से देख लीत। अच्छा, तहार इहै मन रहा, तहार इहै मन रहा, तो तू का करे दूसर बियाह कइके हम्मा लइ आ रहे हो बुढ़ऊ? अपने मूड़े क बार देखव, अपन भौंह देखव, अपन मोछ देखव, और हमरो सकल देखव, एक्कौ बार पाकल पावत हव? वैसे हमार नसीबिये रहा, तुहे अस बूढ़े क हम पाइ गएन। अब बहुत अपने बेटवा क मोहात हव, हाँ? 40 साल से ऊपर होइ गए, अभी उनका बियाह अगोरत हव। कब तक तोहरे हम बेटवा का अगोरित? यही नाते हम अपने छोटके बेटवा का बियाह कइ दिहन। 40 साल का जे होत है, तेकर बियाह होत है, अइसन बात नाई है। काहे तू हरदम, लड़के महतारी बापे के नजर में कब्बो नाई बुढ़ात है। ई कहाँ से तू सोचत हो? हमरे नजर में अबहियो आज वैसा है। माना कि हम तुहे दुहा पाए हू, जवानी हू, हम बूढ़ा हई, लेकिन हम तोहरे लड़िकवा के बारे में सोची तो तू हमरे को सोचो। ओ लियो, काहे? हमार लड़िकवा दूसरे क हुआ का? तहार लड़िकवा तो दूसरे महतारी क हुआ, हमार लड़िकवा दूसरे बापे क हुआ का? तहार तो दूनो हुआ ना, तू ही तो भा है। तब हमार जब दूनो हो तो हम दूनो के बारे में तो सोचे क है कि खाली तोहरा ही सोची? तो सोच ले होते हो ना, सौतेली महतारी लाए होते हो ना, दूसर हम्मा उठाए लाए होते हो, तो अपने लड़के मनते मोहाते हो। आज अपने बेटे क बियाह कइके पतोह ले होते, दू रोटी मिलत, तो आपन जिंदगी तू ही तो नाश किहो है। अच्छा चुप रहो, चुप रहो। अब वो देखो बड़की भौजी आवत ही। आवत ही तहार बड़की भौजी, इनसे तो और जीव जरी जात है हमार इन्हें देखी कर। अगलगौनो हमरे घर में आवे नहीं। ना कुछ कहो, बड़ी भौजाई हमार हुआ, बहुत जमत रहा हमरे पहिल की मेहरारू से इनका। जमत काहे ना रहा, हम तो देखे जरबे करिहैं। ये भैया राम दुलारे। हाँ, हाँ भौजी, आओ, आओ, बैठो, बैठो, बैठो। कहा थो तो हलो बैठ जाई थे भैया। ई बताओ, अगर तुहे बड़के बेटवा बियाह करे क तो तू बियाह लागत बा, कहो तो लगाई, अब कह डारो। अरे हमार भौजी, अभी यही कुल का बतिये चलत रहा, अगर लागत हो तो लगाई दो, होई जाए तो नीका है, कैसन ही बिटियावा। देखत ही ओकर उमरियो ज्यादा होई गया, 40 से ऊपर होत चला जात है। देखत ही जेठानी, अबहीं एन्हें उम्मीद है, जब 40 से ऊपर वो होई गया है, वो उमर में सभे जेठ बड़ा बेटवा अपन खेलावे लागत है, नाती पोता खेलावे लागत है, मने अब वो बियाह के काबिल है, हैं? इन्हें तो अपने बिटिया के बियाह हेर के करे के चाही, जवानी भय बा। अब ये बेटवा बियाह के पीछे का इनका परा है, उनका उम्मीर होई, उनका उम्मीर ना देखत है कि इतने कड़ी उमर का वो होई गया, कौन बिटिया तैयार होई उनसे बियाह करे का? और जेकर बिटिया लाई हुआ है, फिर से छोट छोड़वल हो जाई। ऐसन कौनो बात नाई है। बड़ी सुशील, बड़ी संस्कारी बिटिया बाय बाऊ हमरे जानकारी मा। और करे के हुए तो भैया तू तैयार हो तो हम बाऊ भेजी, बिटिया उटिया देखवाई दी। कुछ दे ले नाय पइहें, गरीबे के बिटिया हुए, छोड़ल बिटिया हुए। पहिला बियाह करे रहे, दान दहेज नाय दे पाए रहे तो ससुरे के कुल सतावत रहे, जाने हो? तो हियाँ चली आ जनवा बचा, नैहर में बा बेचारी। हम लेनी देनी से का मतलब है, दुई कौर का ठिकाना हमरे वहू बेटउआ क होई जाए। हाँ, हाँ भाई, दुई कौर तो मिलत ना है तोहरे बेटउआ का, बहुत बढ़िया करत हव। का खवइहें जियइहें, कै रुपया कमात हवे। हे दुलहिन, सुनो, पतोह हो, पतोहे के राही रहो, जब बड़े बात करे, तब आपस में छोटन का नाय टुपके के चाही। चाय पानी तो नाय पूछ लेतू खड़ी हो कि पटीदारी के सास हुआ बड़ी तला पूछ ली। जेका बड़ा शौक हो तो चाय पानी अपने घरे पिए, हमरे घरे ना पिए कतिया। यही नाते हम सोचित है कि ओकर बेचारा इतना सीधा है बड़का, ओकर बियाह गौन होई जाए, दू रोटी पाई नहीं बुढ़ौती मुँह। हमहू तो यह परेशान है, दू रोटी ठिकाना होई जाए। अच्छा, ई बताओ, तू उमिरिया नाई देखत बाटे, एक जगह ही उ छोड़ल बा। अभी पता नाई कैसन बात ओकरे अंदर है, का है, काहे सब छोड़ दिया रहा होई है। यहू आवे, यहू छोड़ छोड़वल हुए, तमाशा कइके बनाए के धई देबो तू घरा। अब गाँव जवार जान गए कि वह कड़े उमर का है, तो काहे उनके बियाह के परेशान हो, उनका बीत बिताई गए, 40 बरिस और बहुत करिए जी हैं। ए भौजी, ऐसन करो, ओका बिटियावा का ले चल के हमें देखवाई दियो। कैसन लड़की बड़की अम्मा? ए भैया, आओ, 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 हियाँ बैठो हमरे बगले। ही बहिनी, ही एठू बिटिया हमरे नजर में ही है, तोहरे भाई के बियाह का रहन। ए भैया, एठू बिटिया बहुत सुशील, बड़ी संस्कारी, बड़ी सीधी मिल गई, करबो बियाहवा। लेकिन छोड़ल छाड़ल ही, और दान दहेज कुछ नहीं दे पइहें बाबू, वैसे जा वैसे ले आए लावक है। तैयार हो तो बात करी, नहीं रहाई दी। अब हम का बताई? काहे अब हम का बताई? कह दो हाँ करब। और तू करे लायक हो, पहले तहार जरूरी है। भैया सबसे बड़ा हुआ, पहले उनका जरूरी रहा, तब छोटके भैया का, तब हमार। हम घर में सबसे छोट होई, वह समय तो नाई दिमाग लगाए के रहा कि लाइन से एक सिरे से एक सिर तक सबका करो। अब जब भैया के शादी लागत है तो भैया के शादी होए है। बड़की अम्मा, तू बातचीत करो, लगवाओ बियाह, होई जरूर। हाँ, हमहू कही था, बातचीत आप अपने सिरे से कइ लो बड़की भौजी। ठीक है भैया, कइ ली था। चल के वैसे एठू पियरी पहिना के लई आवे खा, दै ले ना पइहें। कौनो बात नाई है, हमें खाली भाभी की जरूरत है। सुतार सीधी आई जा, घर परिवार चलाओ, समझदार रहे बस। नाक में दम मचावे वाली नाई जैसे एक जनी ही। जियत रही न जनी कहाँ से ब्याह करावा करती। आवे ब्याह का, घबराए ना। ए बहिनी गुड़िया। हाँ बड़की अम्मा। तहार बप्पा चला चला, तहार भैया चला चला, तुहू चली चलो। हाँ, अब बिटिया से सुतारे मिलके बात कर लियो और ये ब्याह अपन चलो कई के और ले आए लाओ। गरीबे दुखिया बिटिया हुए, गरीब दुखिया बिटियन के कुल संस्कार हुआ था। वो अपने बिटियन का ये सिखाए रहा था कि कैसे जिंदगी जिए खाए। नहीं, नहीं, अब जल्द चलो, चट मंगनी तब पट ब्याह लई आई हम। ऐसे हकुला दादा कह पाइब तो कह पाइब, नहीं तो बाजा गाजा के साथ तो नहीं होए पाई, जनते हो कह ब्याह काट के होए नहीं पाए। हमें कुल मालूम है, यही से तो हम शुरू से दिमाग लगावत रहन कि जब कुल बियाह एकर कटत जात है, के काटत है, कुल मालूम रहा हमें कहानी। तब हम सोच लिए रहन कि अब हम कहूँ ऐसन बियाह कराई दियब जौन केहू काटे ना कटे। अगर केहू जाके भजियो पर है कि ना करो तो बिटियावा खुदे करी। और जब वो बेचारी खुदे दुखैली बा तो करबे करी। यही नाते तो कही था, ऐसे कुल अब बाऊ होई न पाई, अब ओस ना होए पाई जस चाहत हो सोचत हो। नहीं, नहीं, अब ओस कैसे होए पाई, उमरियो होई गा है, 40-42 साल ऊपर होई गा। हाँ, इनके निपकाई तब बिटिया खात अपने जीता पियर कई दी। नहीं बिटियो, नहीं हमरे होए पाई, यहीं बैठी रह जाई। बप्पा तू बहिनी चिंता ना करो, हम हई। अच्छा तो राम प्यारे भैया हम चली थे, बिहान के दिन जाने रहो। अब बहिनी तहूँ चले बिहान। हाँ, हाँ, बड़की माई, चलब, अरे, हम भाभी से मिलब की? चलत का है, वही लागे लई आवा जाई। हाँ, बापा, बहू लेने आए। ए बहिनी गुड़िया, जाओ बिटिया से तनी मिल उल लियो और लिया लाओ, देख ली सब। जाओ, तू तो मिले जा ही सकत हो, जाओ मिल लियो अंदर। अंदर मा जाई बड़की अम्मा? हाँ तो का भा, मने तू बिटिया हो, तोहार कौन मिनाही है, जाओ अंदर जाओ, जाओ मिल लियो। जा बहिनी, मिल बतुआ ले। ठीक है बप्पा, जात है। हाँ सुतारे तनी बोल बतुआ लिहो बहिनी। ठीक बड़की अम्मा, ठीक। भाभी प्रणाम। भाभी? हाँ भाभी, अब आप हमार भाभी नाहीं भयू? हम्मा कान कहीं ऐसा लगत है कि हमरे भाभी कहे से आप खुश नाहीं भयू। हम तो बड़े उम्मीद से आपका भाभी कहन है। ऐसन बात नाहीं है ननद रानी। हम बहुत खुश भएन। भाभी, प्लीज हमरे भैया के जिंदगी में आई जाओ। कहो हम तोहरे आगे हाथ जोड़ ली। हमरे घर में तुहा कौनो तकलीफ नाहीं मिली। भैया हमार बहुत सीधा सरल सुशील इंसान है। उदास ना हो, हम खुद पहले ससुराल से अपने बहुत तकलीफ पा है। हमहू चाहित है कि अबकी जहाँ जाई तहाँ हम सुखी रही। हाँ तो भाभी, हम भैया के तरफ से तुहा तनिको तकलीफ नाहीं होए पाई, बहुत सीधा है। तुहा बहुत प्यार करिहैं, बहुत प्यार से रखिहैं। बस तू केहू बाती में ना आयो बस। ठीक है बच्ची। आओ भाभी, चलो, सब इंतजार करत हैं आपका, देख लें। हाँ चलो। वह देखो, वह लड़की आवत ही। हाँ, लड़की तो जमत ही। देख रे बाबू, कैसन ही लड़की है? लड़की ठीक ही बड़की अम्मा। ए बहिनी गुड़िया, जाओ अच्छे से अपने भाभी का तैयार करके ले आओ, साड़ी वाड़ी पहना। हम तो सोचत रहन भौजी, एक जोड़ी चूड़ी में खाली चले। काहे? अरे अभी एक जोड़ी साड़ियो नाहीं का है, एक जोड़ी साड़ी हम ही पैसा दे दे रहे उनके महतारी बापे का, खरीदे ही, वही साड़ी में ले चलो। काहे एक जोड़ी चूड़ी खाली पहन के चले? जा बिटिया जा, जा झट से साड़ी पहनाए लाओ, और वही आर्टिफिशियल गटई वटई माला वही सड़िया पर की लई दिए रहन, वो पहनवा लाओ। अच्छा ना अपने घरे दुआरे अपन घर संभारा। चलल जा ननद जी। आओ भाभी आओ, चलो पहना दी साड़ी। दइउ कुल दिया, लेकिन इतना गरीबी ना दिया। अरे ई संसार हो बड़की भौजी, अमीर गरीब तो दुनिया में बसा है। अमीर गरीब से कुछ ना होत ना बड़की अम्मा, बस दिल मिले के चाही। हाँ, हमारा भैया हमारा बच्चा ही नाते विश्वास करके गरीबे दुखे के बिटिया तोहरे साथे करा दी थे कि सुखी रखबो। हमहूँ ना वरहन सुने के पड़े कि कहाँ ले गो हमार बिटिया बोराए दिहो। आवत ही, आवत ही, चुप रहो। चलो अब सब जने देखो कितनी सुंदर लागत ही। एक चीजिया तो लड़किया से पूछबे नहीं किहन। ए बच्चा, तुहा हमार बेटउआ पसंद है? हाँ ससुर जी, अगर वो हमा माने मोहा तो हमा वो बहुत पसंद है। चलो बिटिया के लड़का पसंद है। अरे वो संस्कारी बिटिया ही, हम जान सुन के करी था। चलो भैया, चलो चलो, गाड़ी में बैठा जाए। आओ। ई का हो? ई बपई तू लई आया? बाप रे बाप, ई कौने मीटिंग मा बाप? ई तो हमें तनिको कानो कान खबर ना आई चला ददई। ई तू आ जाए उठाए लायो। ऐसे कौने मीटिंग मा चक्कम? शांत रहो, धीरे बोलो, धैर्य धरो, नवा पतुआ है आए बा, अब तुहे आ जाए देख के डेराई जायू। काव सोची तोहरे बारे में आज? मने काव तू चाहत हो डुग्गी पीट के लाई कि जौन फिर ना आवे पाओ, तक को पतुआ है लड़कवा ही बैठे बैठे 50 साल का हो जात हमार। ठीक है तब लाओ, लाओ तो लाए रहो, छुच्छे। तब छुच्छे ना तब काव, पतुआ तो पतुआ है, इंसान है तो हुआ ही, घर मा छुच्छे की बात ना होत, लक्ष्मी की बात होत है। बहू ही धन है, बहू ही लक्ष्मी है। जाओ पतोहिया जाओ, घर मा जाओ, बिट्टी गुड़िया लाई जाओ, कमरा में कही आओ। चलो भाभी। बढ़िया ही, होई गे बुढ़वा के शौक पूरा, लई आए। हमें तो बहुत टेंशन है ननद रानी, आज पहले ही दिन सब ऐसा हमसे बात करत है, शायद हमरे जिंदगी में यह लिखा रहा का, हमें लागत है कष्ट में भोगत बीत जाई। नहीं भाभी, सब सही हो जाई, तू इतना घबरात काहे हो? देखो तोहरे लिए तो मेन भैया हो ना, और भैया तुम्हें बहुत प्यार करिहैं। बस तू अपने हिसाब से महतारी का हमरे सास जानो, और छोटे भाई का देवर जानो, उनके पत्नी का देवरान जानो, सबका अपने हिसाब से तू मानो जानो अपन बुद्धि से, सब सही हो जाई हैं। पता नहीं, अब तो देखे में तो लागत है कि क्यों ना सही हुई। चलो भाभी चलो, घर में चलो, इतना तो डराओ ना कहू का। चलो। चली था। चलो भाभी, यही रूम में चलो, यह तार कमरा हुआ। ठहरो, यह रूम में क्यों नहीं आई? कौन में बात करत हो छोटी भाभी? हाँ? खाली तोहरे कमरा हुआ का? मने कुल के कुल के घर पे तू ही राज करबू? रही बात तोहरे इतना तो तमीज नहीं कि तार जेठानी लागे तो कम से कम अपने जेठानी का पैर छुइयो। हम नहीं मानते हैं किसी को जेठानी वठानी। पहले हम आए ये घर में, हमार हक है और ये कोठरी हमें मिला रहा है, हम सोई रहन। हम अपन ही कमरा नहीं छोड़ब। जाओ कोनो और दूसरा कमरा दियो। बच्ची, ये तो आजे से ही हाल हमारा। यहूँ नहीं हमें सुख शांति मिली लागत है। देवरानी हुई है मेर मिली ही जैसे सास ही। भाभी टेंशन ना लियो, एक मिनट टेंशन ना लियो, टेंशन ना लियो। उन्हें तू टेंशन ना लियो सिखावत हियो। अरे देखी तो कई दिन ये घर में टिकी हैं, इतनी तो संस्कारी नहीं दिखात ही जितना तू जानत हियो। भाभी खामोश, जितना बोलियो उतना बोलियो। अब ऐसे आगे बोलो ना, जितना तुम्हारे घर में हक है उतना हमारे बड़ी भाभी का हक है। और बड़ी भाभी, आप एक चीज जान लो, डरी के तो बिल्कुल घर में नहीं रहा है, ठीक है? हम हई। और तुहू कान खोल के सुन लो, आज के तारीख से हम देखी ना भाभी से ऐसन बात करत। बढ़िया ही मलकिन बनाए। कई दिन रहबू यहाँ घर में, जौन बचैबू सबका? हमें तो नहीं लागत है कि वह टिहटिया है घर में। जब पहले घर में नहीं टिहटी तो यहाँ का टिहटिया? भाभी प्लीज, इनके बात को बुरा ना मानो। जैसे अम्मा का आदत हो, वैसे इन्हों का आदत है बोले का। और एक चीज और है भाभी, तुम्हें पता है ना कि सौतेली महतारी नहीं, सौतेला भाई हुआ, तो सौतेलिए भाभी तो भाई हूँ। लेकिन डरे वाली कोनो बात नहीं है, हम हई तोहरे साथे। ठीक है, डर तो बहुत लागत है। नहीं, ना डरा, तनिको ना डरा, चलो अपने कमरा में। हाँ, तनी हियाँ आओ, सुनो तो। का हुआ? कही था ना, हमें कुछ पैसा चाही, हमें बिजनेस करे का है। तुहें बिजनेस करे का है? एक ठो जवान बिटिया घर मा बैठाए है, अभी ओकर बियाह जरूरी है, तुहें बिजनेस का सूझत है। पहले ओकर बियाह गौन कई दिया, तब जौन बची ओकर बिजनेस करो। बियाह करे के बाद का बचबे करी जौन हम बिजनेस करब? पूरे 5 लाख के जरूरत है हमें। हमरे पास नाई है भाई, हम बिना बिटिया बियाह करे हर बार पैसा नाई करब। तो नाई हर बार करबो तो हमरे हिस्सा का जौन खेत होता, बेच के हमें 5 लाख दे दियो, हम अपन बिजनेस कइ ली। काहे बौराइ गहो, काहे खेतवा बेचवा उतारू हो, आय? वैसे नहीं कहूँ कमाए धमाए पावत हो जाए के? हम बौराइ गही, तू बौराइ गहो, तुहें इतना सोचे के चाही। आखिर वह करमवा करबो, लेकिन जब हमार समय निकल जाई, बिलवाए देबो कुल, तब बुढ़ौती में देबो, तू का बिजनेस करे करती हम? बाऊ, जब एक बात है, तो चलो बेच दी तहार हिस्सा, लइ लो तू आपन, जाओ 5 लाख, कइ लो बिजनेस। का करी हम? हाँ, तो यस कहो, हमार दइ दियो और हम ना जानित। जब हमार बिजनेस चमक जाई तो हम 5 लाख लौटाइ सकित है तहार। जाओ, तू खड़ा हो, आगे बढ़ो, हमें का करे? दिया खा चाहे आज दी चाहे बिहान, बात सही है। जाओ, लइ जाओ, जौन मना कहे तौन करो। हाँ, ना यह मेरे बोले, ना देवे तैयार होता, माने तो कम से कम। बहिनी, हऊ छोटका बड़ा करकच करे रहा, ओकर हिस्सा बेच के ओका 5 लाख दइ दिहन। कौनो बिजनेस करवे रहा, बहुत जेरा कटका रहा, मांगत रहा। ई तू का बौरान रहो कह के बैठ गयो बप्पा? मने तुहका इतना नाई मालूम रहा कि जब तोहरे दुई बेटवे हैं, तो एक ठो का तू तुर बेच वेच के दइ दियो जौन उनका हिस्सा उस्सा रहा। अब बकिया तोहरे नाव अभी है। और जब काल का तू भैया का देवा चाहबो तो उनहू हमें हिस्सा मंगिहे, बाप के हिस्सा में होत है। तुहें ई कुल करही नाई रहा, कहाँ से तू ई कुल करे लाग्यो? अरे बहिनी, का करी, मोछिया फुलाई के बड़ा जेरा कटक गए रहा, हम कहन लाओ दइ दिया कर। और तू निश्चिंत रहो बच्चा, ऐसा नाई होए पाई, जौन हमार हिस्सा हो, बड़के को होए, उनका जौन रहा, उन्हें दइ दिहन। बेच बिकिन का अपन करें धंधा, कहा था हम बिजनेस करब। पता नाई अब का होई, कौन बवाल आगे खड़ा होई अब घर में। कौनो बवाल नाई होई बिटिया, कौनो बवाल नाई होई। हमरे नाव है ना, उनका दइ दिहन, हमरे नाव है। तब्बे तो कुल बवालवा बाढ़ी, जौन चीजिया तोहरे नाव रही, ओहमा तोहरे और जितना औलाद आगे रहा था, तेकर हिस्सा हुआ था। ई तू काहे नहीं माने के तैयार हो? फट से तोहरे हिस्सा में से बाद में मांगे लगी हैं। ऐसन हम होए नाई देब ना, हमार अब जौन बचा हो बड़के खोए। बस तू खाली निश्चिंत रहो बिटिया, खाली निश्चिंत रहो तू बस। तोहरो बच्चा हम बियाह गौन कइ दी, समय से छुट्टी पाए जाई। हाँ, का करी, मांगत रहा तो दइ दिहन। भाई देखो, रिश्ता बहुत अच्छा है, 20 लाख लड़के वाले मांगत हैं, कहो तो हम बात करी गुड़िया के लिए। अभी जान लो गुड़िया बिटिया कौनो तकलीफ होई नाई, बहुत बढ़िया, बड़ा सुशील, बड़ा सज्जन परिवार है। खाली खाल महतारी बाप हो, एक ठो लड़का, एक नंदी रही तो लड़किया बड़ी रही तो नंदी बियाह होई गए है, ओका कइ दिहे बियाह गौन कइके छुट्टी पा है, बिटिया उटिया नाई उन्हें बियाह है। तब तो बहुत बढ़िया रिश्ता है। बड़की भौजी, अब यह बियाह के चर्चा राखो, यह शादी करवाओ चाहे जैसा है। हमें तोहरे ऊपर तो वैसे बहुत विश्वास है भौजी। ये भैया बड़कू, 10 लाख तू दइ दियो, ये भैया छोटकू, और 10 लाख तुहें दिया है, दोनों भाई मिलकर 10-10 लाख दइ दियो। हाँ भाई, अब तो हम तो कहता है 20 लाख का मांग जाँच है, बिना कुछ दिए नहीं थोड़ो ना होई। ये भाई सुतार बियाह है, एक लड़का जेकरे है तो मांगबे करी दाई के। हमार लड़का काहे दिए? कहो ई बताओ, मने तोहरे कहत शर्म नाई लागत है कि 10 लाख बड़का दिया, 10 लाख छोटका, छोटके कौन जिम्मेदारी है? बाबू, तै कहाँ से दे पइबे रे? तू तो चुप रहो, तू जतने खतरनाक अपना रही, उतने खतरनाक लड़का पैदा करी, उतने खतरनाक पतोह पायू। बड़की माई, हम 10 लाख दियो तैयार है, 5 लाख हमहू जोड़े बटोरे धरे है। तब चिंता ना करो, 10 लाख बड़का दिया था, 5 लाख अपना धरे हो देवरू तू, और 5 लाख हम अपने तरफ से दे दी था। अरे हाँ, ओकर बड़की माई होई, ओकर महतारी जियत रही तो हमसे बहुत निभात रहा, बड़ी नीक रही। जौने साल वो मरी है, ई कोरम रही छोट के, तब हम कसम खाए ले रहन, वही लागत गुल्लक मा हम रुपया बटोरे लाग रहन। बीचे मा जब नोटबंदी आए, तो हम गुल्लक का रुपया खाली कई के, ओकरे बाद मा ओका नया नोट लिहन, लाइन मा खड़ी होई के, फिर ओका गुल्लक मा डारेन। आज घरी 5 लाख है। यह हुआ बिटियन का भाग किस्मत, आसानी से 20 लाख इकट्ठा होई गया। बढ़िया सुतार बिटिया बियाह करो, जाए अपने घरे दुआरे राज रजाए। जैसे है पतोहिया तोहरे लोग का नीक दिए है, वैसे है दमदो नीक दीत है। हाँ, हमार बड़की भौजी, हमें तोहरे ऊपर बहुत विश्वास है। हमरे दुल्हन तुहें बहुत मानत रही। मानत रही, पैदा करे रहे अपना दुई ठो, चला हमार लड़का भरा रे बाप भाग्यो। जा, जैसे जहर वैसे कांटा बोए रहू तू। तोहरे लोग तनिको टेंशन ना लो, ठीक है? बिटिया का धूमधाम से बियाह करो, वो अपने घर में सुखी रहे, सुतार पतोह पाई गहो, दुई कौर बना के तुम्हें खियावती बा। हाँ बड़की भौजी, और का हम चाही? ई कहो, का तू मुँह लटकाए हो? तुहाँ का होई गए? काहे इतना चिंतित हो? आखिर इतना भाग भाई का तुहाँ? बपस ना बताए, 5 लाख रुपया जुआ में हारी गए। का कहे हो तू? 5 लाख रुपया तू जुआ में हारी गयो? जुआ में हारी गयो तू, आवा हो हमसे कहे कि बपस ना बताए हो? तब आखिर का करी? 5 लाख रुपया निकाले ना, सोचे रहन कि जुआ खेल लेबे, तब और 5 के बजाय 10 हो जाई, तब बिजनेस कर ले बढ़िया। अरे मने कहो तू, मने बौरहा वौरहा हो, तोहरे दिमाग उमाग है कि नाई हो? आय? मने ददई तू जुआरी निकल गयो, सोझे जुआरी हो, जुआ खेला था, बाप रे बाप, 5 लाख रुपया ये जुआ में हारी गए हो। जा, अब तू रहो, हम तोहरे घरे तोहरे पर है ही नाई है, ना तोहरे अंदर कौनो संस्कार है, ना कौनो सेंस। जात है हम अपने नैहरे, और हमें लावे जरूरत की हो ना, हम बिगड़ैलत नाई रहबे, आपन जिंदगी नाई चौपट करब। बिगड़ैल कहानी कहाँ लिखा रहे हो हमरे नसीब में तू। तोहसे बढ़िया तो तोहरे उहे बड़े जने हैं। बता, मजूरी धतूरी के 10 लाख रुपया बटोरे रहे अपने बहन के बियाह में लगावे जात है, तो तू हो, हमें रही नाई है। और हमें लियावे आया ना हमरे नैहरे का, हम पहले बता दी था, हमें तोहरे साथे नाई रहा। जुआरी कहानी कहाँ। का हो रे, कैसन गुहार होत है? का भे बेटउआ, का भे, काहे मुँह लटकाए, कोनो बात होई का? कुछ पिरात उरात है? का भा बप्पा, का भा अम्मा, कैसन आवाज आवत है जोर जोर? अरे का आवाज आवत है बाबू जोर जोर, जो बतावे के काबिल है कि बताई? अरे कान का होइगा का सारे का मुँह बनाए खड़ा बा। का भाई, आखिर में बतिया का भरे बाबू? अम्मा वही रिसिया के चली गई, अब ना आई हैं। का कही? रिसिया के चली गई? वो काहे? अब ना आई हैं? हाँ अम्मा, हम 5 लाख रुपया जुआ में हार गए। वह सुनी तो हमें छोड़ के भाग गई, कहीं अब हमें लाओ ना कबो। देखियो तू, होई गए तोहरे दिल का शांति। अरे जैसे रही वैसे है पूत पैदा करी, वैसे है पतुआ लाई। बताओ सारे के हम 5 लाख रुपया दिए रहन हो, जुआ में हारी गए। बिटिया के बियाह के तैयारी हम करी थे, बिटिया के बियाह के नाव लिहन तो कही कहाँ हमारे लड़के के पैसा है। जाओ निकल गए वही राही। अरे भला भाई, अब हम काव कही, हमें माफी दे, वही राही काव निकरा कट्टू पतुआ रही, वो चली गए। ए, बदतमीज तही लायक रही। रहे दो अम्मा, रहे दो, रहे दो, मारो ना, मारो ना, अब गलती होइ गई तो अब का करबू आखिर? भैया, अब हमसे बहुत बड़ी गलती होइ गई, तो हम अपने अब गलती पश्चाताप होत है। देवर जी, तू आपन दिल ना छोट करो, हम चलब, देवरान का मना दना के लाइब, ठीक है? रही बात तुमसे गलती होइ गई, 5 लाख जुआ में हारि गयो, तो अभी तहार जिंदगी नाहीं चली गई, बहुत मौका है। दिमाग लगाए के अच्छे रास्ते पर चलो, अब कमाए सोचो दुई कौर खाओ, ईमानदारी से रहो प्यार से घर में। देख ल्यो, देख ल्यो डैनियो, देख ल्यो, कनमा खोल ल्यो, और अँखिया चियारि ल्यो, ठीक है? और सुन ल्यो, वही कहा था पतुआ, लक्ष्मी ला है, लक्ष्मी सीधा लक्ष्मी आए बा घर में। कितना बढ़िया बात करत ही, एक तू लाहिउ, तौने पर ओका सुनावत ही, ना दान लाही, ना दहिया जलाही, का देख के लायो है? बहू लायन है, इंसान लायन है, साक्षात गृह लक्ष्मी लायन है, जौन सुख दुख समझती बा, घर परिवार चलावे सोचती बा। इतना निकृष्ट तहार औलाद हो तू हो, तौने पर अपना तैयार ही सबका बुद्धि देती। हमें अपने गलती का एहसास होइ गया, हम का बताई। सही बात है, बहुत अच्छा कहा है एक ठो कि जे दूसरे पूत के साथ ऐसन करत ही ते अपने पूते सघात ही। मानो तो दियो नाई पाथर, भले सौतेली रहो, लेकिन जब मनबू मुहाबू तो कहूँ ना कहूँ लड़िका के तोहरे लिए प्रेम भाव जरूर कहूँ ना कहूँ रही, कबो ना कबो उमड़ आई। बड़कू, हमें माफ कर दो बाबू, तुहा हम जीवन में आपन पूत नाई समझन। जानी था अम्मा, कौनो बात ना, हम तो तुहा आपन महतारी जानत रहन। पतोहिया, हमहू माफ कर दो बच्चा, तू साक्षात लक्ष्मी आई, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई। भैया, हमहू वादा करी था, हमहू कमाब धमाब और बहिन के शादी में कौनो चीज के कमी नाई राखब, बहुत धूमधाम से करब। हमरो आँख खुल गए, परिवार से बढ़ के कुछ नाई है। हे जी, कल चली ना, चली हम देवरान का मना दना के अपने लई आई। बिल्कुल चलब, काहे ना चलब। भैया, हमहू माफ कर दो। हे बिटिया, हमहू माफ कर दो बच्चा, तुहू माफ कर दो बहिनी। जब ही जागो तभी सवेरा। चलो, बचपन से ना सही, अब तो महतारी प्यार मिली। हाँ हमारे बिटिया, हाँ हमारा बच्चा।